तब आए छूछे, अब भर के लइ जाता तो मनई देखे ना, पहले हमका बता दे तू। मतलब पर्दी लागत। फिर वही बात करो, उल्टे सीधा तू ज्यादा ढेर के ना बोला करा। दुइ चार रात भाई लगावे को, इनके दिमाग एकदम ठंडा हो जाए। वही तो, वही बात। का पेड़ लगाए देन, कहे भैया हमार आंठा लगा दे, चढ़े ही छत पे, का ना सुने हैं। लगावे के शौक रहा देन के बस सब चीज ही के। और अम्मा भले हैं? हाँ, हाँ, भैया भले हैं, बतावा। सब ठीक है, का होता है? बस सब ठीक है। कहाँ गई दीदी? अरे ना देखा। बाटी घर में चला पानी नहीं पिया, हम आवत ही तो लगावत रहे ही वो नेनुआ से नेनुआ। चलो ठीक है। हाँ, पिए पानी, हाँ, पिए। का दीदी खियावत ही है खरगोशवा का? अरे भैया तो। हाँ, आइए। और सब भले हैं? हाँ, सब भले हैं। और का होता है? का होता है, ई खरगोशवा के रच के दो घास ओस देत रहे। आओ बैठा। और बताओ फिर, सब बढ़िया है? हाँ, सब बढ़िया है दीदी। चला ठीक है, भौजी हरे भले हैं? हाँ, सब भले हैं। और धान ओन लाग गा? हाँ, धान ओन लाग गा भैया, जौन आटा। जाई पनिया लेते आई। ना, पानी जिन लावा, नेवता रानी गड़वारा में, नेवता खाए के आए। हाँ। हमके चली दीदी, साल चलत निकले ली। भले चला आया, अब आ जाए हाथ रहा। नाही रहब न चलब। हाँ। जानती है, घरो काम है बहुत, धान सान। जब आवत है तू तब हलबुला नहीं रहा था, हाँ। कभौ ना आइना के एक रात रहा। नाही, अब की अउवत रहबे, वहीं काम है ढेर धान उन के। इहे कहा था, जाई अच्छा पनिया लेते आई। ना, पनिया न पिए। हाँ। नेवता खाए के आवत ही गड़वार बगलिए से, हमके दीदी खाल चल ले चली। अच्छा दीदी, हम चलते ही फिर, हैं? अच्छा रुका फिर, जौन आटे, चला वहीं साइकिल एक लगा, हम आवत ही। ठीक है? ठीक है। हाँ, हम आओ तब जाया। ठीक। हमरे भैया जब आवत हैं तब हलबुलाने रहत हैं, का करी? आ घरे कुछ रहत ना, माई हियाँ मोले बेसाहे खात हैं। हमरे हियाँ खेती कीन जात है, मारे आलू सर जात है, बूढ़ा गड़ही भाँट जाए आलू से। मुला वहीं देख लें ना, देखा। कहत ही दई देवा करा, मुला हम देवे ना करी, लेकिन अब की हम जो ना दई देई। आलू दई देत ही, लहसुन दई देत ही, वहाँ खेती बाड़ी होत ना है, आलू सालू मोले मोले खात ही। गुच्छी लहसुन हो गई, तड़का फड़का खेल कोई के दाल भात, हे हमरा खो दई दी, अचार बनाए दई ही। जब अइहें तब हलबुलाने रहिहें। का जनी का करती हैं, इतनी देर हुई है भाई, हम चलो जाब, लेटो होता है तो संझो हुई है। आइयो दीदी। इतनी देर से हम लगते रहे हैं। एका लेहे जाया है। ठीक। एमे आलू है और लहसुन है, दाल उल छिउके का। अपने लगावा जाबे ना करता है। और अमरख है, अचार बनाए रही है अम्मा कह के, ठीक है? ठीक है। हाँ, जा चला। कहाँ गए जीजा, ना देखा था। जीजा तोहरा का जानी कहाँ बाटेन। हे, वाह बाटेन, जा मिल ले ना कहिया, आ रहा सरवा मिल वो तो हम सोचे थे मिल ली ना कहीं। जा मिल। जात हन के भैया, मियन तैयार हन, झोलवा का देहे। ढीला, ढीला ने तो कैसे आई जब देखा था बहाए रहा था। जय राम जी। जय राम जी। कहो, कब आया तू? अरे वही 10 मिनट, का हाल है? का अम्मा खिचड़ मिचड़ करे यार? अरे ये यार, तेल ग्रीस मांगत गया, जब कोई सवाल ली, तुरंत बहा दे, चैन नहीं है। चलो बैठे, पानी सानी पिए। पानी वानी पी सर। कब आया था? मैं तो पूछे दीदी से, कहीं बाटे, हम कहे मिल ले तनी के। मतलब तू कब आया? हाँ, हो ये हो यार। और सब कैसे हैं? सब बढ़िया हैं एकदम। अम्मा है सब बढ़िया? सब बढ़िया हैं सब। चला, कैसे फिर आया? घूम पर आया? नहीं, गड़वा नौता रान है। रहता यार। नहीं, धान लागत है ना, मनऊ संजय कहीं हेरे का बिरनो। आज सूरजमुखी पेरा है, पूरी सूरी छाना जाए। ना। अब फिर आने दिन होगे तो, जानता तो यार, बहुत है। नाही कह दिया तो नाही से लागे कसम खाए हुआ। कसम वाली बात ना है ना, जानता नुकसान होता है ना। चला फिर ठीक है, चला। चला, जय। चला भाई, चला भाई। बतावा, इन्हू जब आवत हैं तब इनके ऐसे लागत है कि पूरा भरवा नहीं कुकरा है, भरा के। अब अबहीं कहीं धोवत गया का आई? नाही धोवा रहन, हम कहा बिट्टी के अड़ा दी। अच्छा, का भा, गए तोरे भैया का? हाँ, वो तो चला गए। झोला ओला लाए रहन का? काहे का? आज झोला में भर के दो। कुछ ना था, हम का दी हैं। हम तो देखे झोलो साइकिल में टांगे रहन, तो पूछत है। देखे गए रहू का? देखे ना गए, दुआवा निकले तो वही साइकिलिया खड़ी रही, तो पूछत ही। अच्छा, कुछ ना लाई है। अच्छा, हम कहीं कुछ ना, जैसे कुछ लाए रहा, ये मान लिया। नहीं, कुछ लायो ना रहन है, ना कुछ लाइन गए हैं, आ रहन नेवते, वैसे चला गए। कहन रहब ना बिट्टी, हम कहे रहा, जो ना कहन नाही रहब ना। झोलवा ना देखे, ओका हम खोली देखे ही। तो? हमका चूतिया बनावत गया। तो उसी पूछे नहीं देखे, तू का बतावा तू हमका? खोल के देखू तो का है? तो का रहन तू बतावा, ओका हम जानती नहीं जोन रहन है। जान दिया अम्मा, हुआँ आलू ओलू होत नाही, और थोड़ के लहसुन दे दीन ही, दाल साल सब्जी सब्जी छिउकई का। और आलू दे दीन ही, अपने सरिन जाती है, गड़ही फाड़ देती है, तो को संतोष चला है। ठीक है, लेकिन एक आखिर तोका पूछे के रहन, हमसे भी पूछत ही, कहत यह नाही, कुछ तो ना रहन है। और अमरख रहन थोड़ के, हमका झुरा ललाई अरे जात चलो, तू है। पेड़े माने लड़के खाता, कहिए लड़के कम से कम अचार उचार बने लियो, का ना हमको बोलत ही। लेकिन ये पूछे, ये कहत यह नाही, तो झूठिए जो नहीं है बोलत तू, हर बात पे झूठ बोलत तू। डरात रहे हम कह के जान कुछ कहा कि नहीं, हरो भर भर दे देत यहाँ, ई बरे ना बतवइया रहे। जब जानिन के उ देखो, हमका लागत है तो को शंका रहन जैसे का। शंका ना है, हम घर से निकले जात रहे, जान से भैंसी कोट डावे तो वो देखे, हम कहे देखे झोलवा का टांगा बा। जासूसी करे लागी अब। नहीं, एके मतलब जौन पावा उठाए के दे दिया। मंगल जानत है कि ना जानते? नहीं। मंगल! का बा? हियाँ आवा। का बा? इनके भैया रहन लावे कुछ ना है। हाँ, मिलत रहन हमका। मिले रहन? हाँ, गए तो। नैहरे से मनई ले आवत है तो ससुरे से भर भर देत है नैहरे का। का दे दी? अरे आलू रहन, ओमा लहसुन रहन और रखा रहन। पूछा भाई, कहा अब जौन चीज ना हो, दे दिन त का भा, कुछ होई गया का? अरे तो पूछे न चाहे तो का एकदम मिसे जी अपने मलकिन भैया के जौन मन कहता हूँ लुटा दे। का बा लुटा देता ही, दे देते। कबो कुछ दिन ना यार आज मान ले आलू दे, या लहसुन दे, भियान और कुछ दे दे, पूछे भी ना पूछे। भियान गोहूँ चाउर लदाई देंगे, ये ना रहता। हाँ, लदाई दिन की। देखो ना, लदाई अब हाँ, कई लागत होगी, बताओ, 50,000 वही कमाते हैं, 1 लाख वही कमाते हैं, अपनी हमका कहाँ भरोसा बा ना है, समझ गयो? ओका सका के थोक ना भरोसा रहत। अब बतावा ना दे ले लाए, हमार ला खेती करत होतेन तो देते लेतेन, सब देश परदेश में रहत हैं। अब रुपया रह जाए, इतना सामान सब सब्जी खरीद ले। पहली बात तो आज हमका बात तो देत हैं, हम जानता ही ना। हाँ, हमका यानी देत हैं कि ही ले जाके कमैया नहीं किया, बस पहले देत रहे सब होते ये हैं। नहीं ना, पे नहीं क्या जानता, हमका धोती कपड़ा लावत हैं, जब आवत हैं तब 1000-2000 का साड़ी लावत हैं। धोती सब मंगला के लाई या पहने दिया हम। का जानी कितना पाई जाती है। का जानी का धोती चिराई दे हैं, हाँ ये। चिराई देहु चाहे जौन कह दे, वही पहले सुन लिया। कौनो सामान अगर घरे से बिना पूछे उन्हीं के ना केहू को ना देबू तू। ज्यादा मलकिन बने के कोशिश जिन किया जब तक बाटी। जब ना रही है तो जौन मन कहे तू आप खेती करू, बारी करू, कमाऊ तो देबू। अम्मा तो ले जात है घिउ अपने नैहरे। वो करे यहाँ उनके सब बनाई है। भैंस जी यहाँ माठा मारत यहाँ तो चाहे जहाँ ले जाए। अरे तो हमहू जौन आटा घरे बनवत खियावत है के बहरवा कई लाख दे दे, काहू पे हमार हक अधिकार नाई ने। एक दाएं एके मतलब तू देबू और खेते में कबो खोदे ना जाबू, आलू लहसुन लगावे कुर्चा। चला ठीक है भैया, गलती होइ गई, हमका माफ कर दिया। अब आज दे दिने, आज के बाद देबो ना करब। कहा फोन कर दी, अपने भैया को बुला ली, दे दे तहार आलू ये लहसुनवा खाई जात इतना नीचो ना हम सबे। मतलब तोका समझावत ये बरे बाटी कि मान ला देहू ठीक है, दे दो 2-4 किलो आलू देबू, लहसुन देबू, लेकिन कम से कम पूछ ले चाहिए, ये हमें दे दे। कि हम मना ना करी, हम तो खुद ना काट देते तो का विश्वास रहा नहीं। कहते रहे कि दे देगा, लग जावा करो। विश्वास का अब इनके इतना जौन है, इतना छोकट ही है, गई झोला देखे लागी। तो जब बिना का पूछे जरूरत रही झोला देखे के? बिना पूछे जब कौनो चीज देबे करबो तो मनई देखे ना। जब आए छूछे, अब भर के लई जाता तो मनई देखे ना, पहले हमका बता दे तू। मतलब पर्दी लागे। फिर वही बात करो, उल्टे सीधा तू ज्यादा ढेर के ना बोला करा। दो चार हाथ वही लगावे को, इंडियन के दिमाग एकदम ठंडा हो जाए। वही तो, वही बस वही बरे परी नहीं है, इतना, बहुत इतना तो जबरदस्ती कर दिया, तिलो, तिलो। इतना तो ओकर ना बढ़ावा दे दे। हाँ, दे दे। ना देब, लाओ, हमका तो मोबाइल, ये फोन कर दी, हमरा भैया लाओ उठिया। हमका जरूरत ही ना, ना। वो और लग जाए, हमें जा, जा, मैं का लागे से नंगी नहीं के हटावा। एक आध बोरा और दे दिया, हमें लाद दे। नंगी नहीं है ये। ये हाँ। जा तू। अपने मन के ना करा, बस बता देता ही तो का, एक दाना सौदा है, चाहे जौन, चाहे घरे गाँव के मनई आवे, चाहे रिश्तेदार आवे, हमें से एक दाना पूछ लिहू कि हम ये चीज देत ही, अगर ना करिए तो हमसे तो फिर बताओ। सुना, तोहरे अम्मी इतनी नीक है, क्यों ना आए ना? आलू सर जाती है, सब ले जाए गड़ही भांट देती हैं। नाही कहती कि ले जा जौना तोहरे नैहरों में आलू ना होत, लहसुन फासुन ना होत है, अपने नैहरवा दइ द्या। तो कबो कहो कि ले जात ही, ले जाई अम्मी, जात ही। मनई कोई जना चाही, कहे वाली में कौन बात है, सर गल जाए, गोत न खाए, अकारथ जाए, भन जाए। फालतू उल्टा जिन बोलू भाई, चार ठी मनई है, थुकिहैं तोहरे ऊपर, जौन तू करे है। थुकउबे, थुकिहैं है ये, तू ऐसे है। तोका समझाई जाता है, हम चाहे जौन होई, तोका समझाई जाता है, इतना समझ लिया बस। समझ ली नहीं, तू जैसा हम तू जानी थी। आइंदा आज बाद इस तरह काम ना किहू। हाँ, हमार भाई भौजाई दे दे, महतारी बाप तो ले लेगा, वो बहुत नीक लागत ले। अरे, तो हमार ससुरार ये, हमका तो दहेज समझ के ले ले, चाहे जौन दे देंगे। और उनका, तोहरे माई बाप को खाए चाहिए, मेरे खिया के, बिटिया खिया जाना चाहिए। लेकिन तब वो आ जाता है। समझ लेती, उतना दे देती, अगर 10 खात ही, 50 देती, वो खुदे कहती, "बिटिया के हम खाए के ना है ना, बिटिया के हम दे देबे, बिटिया के कर्जा से नहीं देबे।" बताइए, ये पानी पिए, कहिए बिटिया के पानी ना पी, तो आलू वालू लग के जाता है, का आपको कहिए कोई है? हमका पैसा दे देती है, समझा? बेचत ही, तू बेच ले। हाँ, बेचत ही। सब लोग आए के हमरे जीव पर जाई हैं, जानत हा तो। जात ही, जा, दे देबे करब।